चलत है आज सरवनी के फोन लगाई, बड़ा दिन होइगे बतलाए सरवनी से, 2 दिन होइगे बतलाए। ओकर नंबरवा का रहा यार? अच्छा, नंबरवा बा दिमाग याद। घंटी जात हा, कहाँ रखे बा मोबाइल, उठावत नाहीं बा। हेलो, अरे कहाँ रखे हो मोबाइलिया हो, काहे उठावत नाहीं हो? का ब्लाउज में रखे हो? अरे गरम होइ गयो है, ब्लाउज में रखे हो, बैटरिया का फूली जाए। अच्छा कुल छोड़ा, पहले ई बताओ है, कहाँ हो? बर्तन माजत हई? अरे तहूँ बर्तन माजत हऊ। ओ बुढ़वा कहाँ बाटइ? अरे उहै मतलब हमार ससुर जी गहन बजारे। चला ठीक बा, बजारे गहन। तू का करत हऊ? तू एक्खे सरुआइन हमार हऊ, फोन नाय करतू। काम बा, काम रहत है। अरे जानत है काम रहत है, जानत नाय हऊ इस समय तोहार जौन के दीदी हईन, का बताई, हमरे मूड़े कपारे पर उनकर इतना टिटिम्मा रहत है न, का बताई, दिन भर पबजी खेलत रहत है आजकल। बतावा, सब आजकल के लड़िका कुल हन, उन्हें पबजी खेलत हन, और लड़िका भाई हन, पबजी खेलत हन दिन भर बैठ के। हमहू के देखत है, कहे इन्हन कि दू ठे बकरी लियावे के, गए दू ठे बकरी लेके आए हैं, कहत हन उहे चरावे। बतावे, हमार कमाई के उमर बाटे, हमसे बकरी चरवावत हन। हमहू देखत है दू दिना, नहीं तो जानत हऊ, जाओ बम्बई। अब यहाँ देखा कुछ रहाइश नाई बाटे। यहाँ का पैसा कमाए फमाए नाई पावत है। बाऊ हन, बाऊ देखी तो दिन भर इधर उधर करत रहत हन। उनहू खोल लवंडिया हिरत रहत हन। शादी कराए के हमार बझाए दिए हन। अब अरे या बलियान चचा का करत हन? शादी बियाह के उनके मेहररुओ घरे हउए। हमें लागत है सढ़ुआनी से टक्कर फिरावत हन। चल से पूछत ही, अच्छा देखी छोटू। चला ठीक बाटे, चला ठीक बाटे, आई। चल। चलत ही बलियान चचा पूछब कि सेटिंग करवा देतन, हमरो नाप के रहतीन। अभी तो 6 बजे शाम होइ गई एकदम। चल से पूछब। का हो? का बलिराम चचा, कैसे बतियात है? अरे, अरे बच्ची, का कर गिरा यार? कमजोरी है या सरवा। अरे सारे कमजोरी आई गया बा, का? ई छोड़ा यार, हाँ। तो कैसे बतियात रहता आज शादी अरे बियाह में सारे, तो मौसी लगी है, हमार सरुआइन है। अच्छा, मौसी लगी, हमहू के एक सेटिंग करा दे हमरे लाया। ए सारे, कितना बड़ा है तोर, चल तोर सेटिंग हो जा, बैठ पहले बतावत है। बैठ सारे, तहूँ बीच में आशंका मचाए दे यार, गंगाधार बहे लगे। क्या लगे कि हमहू देबो मौसी के बतियाबी दा। हाँ, हेलो। अरे, उ बच्ची हमार रहा, कौनो दिक्कत ना है, डरा मत। कहत रहा कि हमरो टाका फिरावे के हईन तोहरे कुछ छोटवार बहिन। अरे, ज्यादा बड़ा ना बाटे, तबो बा, संभार ले, अइसन बात नाई बाटे। फिरवाए लौंडा मस्त बाटे। का? हला बतियाई ले। ए, आराम से बोले, सारे फालतू कुछ बोले, हमारे समझ में आई? ठीक है। हाँ, बोल। का मौसी पालागी? कैसे है? ठीक है, थई एक आखे हमहू के लाया दे तू। अगर अच्छी होई ना, तो हमें कह दे कि एखे हमें लड़का मिला बा, अच्छा हौ, बतिवाई दे, नंबर एखे हमें दई दे, जानू? अच्छा, उन्हें दे क्या रुका देते? सरवा मोबाइल वोबाइल लेहे ना, नंबर देखा दिवावत आटई। देखा आजकल लइका ये हैं, होशियार लइका हैं आजकल के। चला ठीक बाटे। हेलो, हाँ, हाँ, तो कहत है आइब तोरे किहाँ। ये चचा, हम लोग लियाए चला यार। कहाँ लिए चला यार? वहीं जहाँ जाबा काल। अरे यार, चला तहूँ लियाए चला, वैसन बात न रहे। देख, कहत है घरे बताया मत, घरे बताया मत हमरे मलकिन से। नहीं, हमें सेटिंग कराए दे ना बताइब। नाही ना बताइए, लड़िका हैं, सही लड़िका हैं, बस इनका सेटिंग करवाई दे, हम मलकिन से ना बताइए, लेकिन हम आइब, आइब हम दोपहरिया में आइब, वहीं बगीचा में मिल के चला आइब, हम सोच रहे हो। लियाए चला। तो के लियाए चलब रे? हाँ। मोलिए ते कहाँ से पउबे? मोबाइलिया यार हम ले लेब ना, पापा पास रहाई के हम ले लेबे। अब पापा से हमने कही कि हल्दी से ले ले, पापा बहुत जरूरी बाटे, हाँ। पैसा तो मोबाइल खरीदे के। ठीक है। हाँ। कह दे, रेडियम लेब? हाँ, भाई कौनो मोबाइल ले ले, कह दे, "पापा, हमें ऑनलाइन पढ़ाई बाटे।" हाँ, हाँ। ऑनलाइन पढ़ाई बाटे, तो तोको मोबाइल देवा दी है, तो लइके अपन पढ़े और बतलाए मस्त में। ठीक, हाँ? ठीक, ठीक, ठीक। ठीक बा हो, बनाई ले, संझा होइ गया बा, हमहू सब आए ही, हर गली तीरे बैठा है। और का करी, अब दिन भर देखत हऊ, बकरी चरावत हई, बम्बई है जाबई, 2 दिना बाद जाबे बम्बई और आई मिले तोहसे। अटई, चल ठीक है, मलकिनिया हमार कहे रही मुर्गा लियावई के, अब संझा होत अटै, हमहू सब निपटा उपटान करी, अब जाब घरे। और अब का बोलत हन कि मुर्गा लियावे जहाँ तो बनावे के बाटे, घरे जाई तो जरे बुतात रहत हमें देख के। पता नहीं कि कहाँ से हमके शादी कइ लिहे है। जियो कबाहत हमरे बा सरवा। चला अच्छा जात है, bye. Good morning. Good night. Good night. हाँ, गुड नाइट तो सारे, गुड नाइट है। रात है ना, गुड नाइट सोइहैं भाई। हाँ, गुड नाइट हो। मौसी, गुड नाइट, बाय। हाँ, होई सारे, बाय। 50 बार ना कहिए थे। Good night.